बिट्टी। कहो लाडो, देखत हउ तोरे मम्मी काव काव हमसे करावत हइन। एका कुल पाए समथर कइ आवा, कुल मटिया पाट के। करत है, कितना और करी? अरे, कितना बिगड़े हमरे बाटे। मुर्दा है, मालूम देत जाना, दसाए दिन ना अन्न पाए बाटू। काव पाए नहीं, काव देत हो नैहरे मा आई कि बस हम पछतात ही है एकदम। का चली या, तोहका बड़ा सुख तोहरे ससुरे में रहा है। हम करबे तोहरे ससुरे वाले बड़ा रजवाड़ा रहन। हमरे ससुरे वाले के सुनबू ना, देखबू ना, जाई ना, त अबे करेजा तोहरे मूंग दरे। आए, तब का, मूंग ना उर्द दरी ही, मूंग आई। हाँ। बड़ी ससुरैतिन भई बाटू, इहीं के जन्मी ब्यौरी, इहीं जीव खाऊ, आज बड़की ससुरैतिन होइ गई, हरदम वही ससुरे के बखान। बतावा का करी, आखिर केतना काम हमसे करवाबू, केतना हमरे हिम्मत है बाटे। एक पैंतर न्यावा ना, एक फरुआ ले कुछ सम सोझ कइ न्यावा, साफ कइ न्यावा। हम का रच मनसेधू झगड़ा के हमका फुल्की पानी खरीद के खियाई दे, उही बिदु हम भाग के चली आए, अपन ससुराल छोड़ के चली आए। तू आज हमका एकदम डाह ही आवत ना को, हम नैहरे आए अपने, हम पछतात ही है। इही नैहरे से तो गई रहे हो ना भोग के, का आऊ है? का आऊ है? हियाँ आओ, ये का हरामजादी कहा के हो जिन? हरदम बुआ बुआ लाग रही हमार बिटिया, चली बाटी झटका ताई। हियाँ आओ, भाग जाओ। मामा के बुआ बुआ लाग रहा था, कुछ करबो करत है। का को है? इतना बड़ी तू भैंस एक बाटू, तो हम नहीं करता हो। इतनी पड़ गई है। हाँ, हमार बिटिया नान भर के काम करे। बड़ी तू बोलतिया भई बाटू, हरदम जब देखा तब थोथा फुलाए रही, हरदम इनका निकुरा टेढ़ भा रहे। चल तोका मारी का? काव बताई? हाँ। अच्छा, अब सझवा के इनकरे आज हम खानवा में है इनके किफायत करब ना। चल तई आज हम फोन कर, कब हमका लियाए चला, हम भैया आज बाद फुल्की पानी ना खाबे, हमका तू एस लियाए चला, हम नैहरे में ना रहबे, कितना दिन हम नैहरे में बिताई। अच्छा है, उठ, बहुत बैठी हो, ब्लॉक का ढीले, उठे त, उठ, एक को समथर कर, समथर कई के। मम्मी, मम्मी के जमाना ठीक रहा, हमार मम्मी का औरत चली गई अपने नैहरे, तू भौजी के राज आई के बाटे, तेकर मतलब एक को समथर कई के करत है, कितना करी? गोरम कोयर पानी, बासन माजनी आऊ, चूल्हा सैंतनी आऊ, हम जात ही खेते में, जान? जे मोटकी भैंसी तई कम से कम जाते तऊ। जाता ही, हमका आलू आलू बैठाए दिहु, कौर के ओका सलोनी बनाइ के लेके आऊ। चली जाओ ना तो मार देबे, चली जाओ, मूड बहुत खराब ए, जा तू हर, मूड खराब भा बाटई। आवा। चला हो जाई, हम आपन खेती बाड़ी देखी। जा, जा, भैंसियो जा। अच्छा, तो ओका भैंसी, भैंसी करवाउब रही। हाँ, करबे करबो। हमार स्वेटरवा हो, पहिले जड़ात बाटई। कुछ न करबे। ई तो आए उ भैंसी अपने आप देखी ते, हमार गोभी भी बची देख लील का खाए हैं। बस ओकरे बाद पीछे पीछे मुँह जो एक काम करम नहीं के। हाँ। एक आँख नाई के। अब भैया मोरे का खेत बनवाई, पियाज लगावई के बाक, सब के पियाज लग गई। हमरे का जनी कहिए बेहनी आए, हम कब तक खेत बनाउब, खवार ऐसे अब है करवार के उन्हें। अब प्रीति ये नहीं कहता है कि एक लोटा पानी लेके चली आई, वही घरे बैठी बिया, यही बदे ना ठेकान ससुरे में लाग है, भाग के आई है। हाँ? तब भाग के ही आई बिया। हमरे कपारे फोरहा भूजे बदे पहुँची रही ही रोज। प्रीति, प्रीति। तो सज गई अपने साजन के लिए। का हुआ भाभी? तोहका इन्हें आज पानी ओनी रच ले है या एक लोटा? तू तो हमेशा पीछे पड़ी रह के सजी बजी न अपने मन से सजा तहु हरदम कतहुआ फुलरा लगाए रही, कतहुआ फुलरा लगाए रही। फोने से न खाली पाई, फुलरा से न खाली पाई। का करबू? अब तोका फोनवा जरूरत होगा? मतलब अब वैसे आउ गई तो हर इतना काम करते बोला का हुआ है? कुल काम भव घरे? हाँ, कुल कर आज न भव होते, आप देखा तोका लाते मुँह कहीं कुदारी पासा से न मारे कहू। तू नैहर कदर जान जाबू कि कैसन नैहर होत, कैसन भाई भौजाई होत। तोहरे कहे से हम चलिए, तब तो फोने फोन करत रहो, "चली आवा, आवा नंदियो, आवा, आवा।" अरे तो नंदियो बुलावत रहे हैं, नंदियो का कहत रहे हैं कि आऊ, ये तू बैठ के बीरिया कूचे, कामे बदे बोलाए रहे कि हमारे आलू सालू खाना लेबू, सब पियाज लाग गई, हमार कहिए लागे। हम ना जानते रहे तू अबे हमका जो है इतना फुसलावा तो आवा, आवा, आवा बिट्टी, तू तो मेरे बिटिया समान है। ना जानते रहे तू हमसे आके यहाँ आलू गोड़वाबू, जा बर्तन मजवाबू, मारे मार जिंदगी ना रखे, जो हमका जाए बस अपने घरे। आए, तब का? आज हमार बेटी होते, ये जैसे तू छांटत हऊ ने, ऐसे खड़ी हुई छांटत ना, हमार बेटी होते, अब तक कुदार ले लिए होते, कहा, "मम्मी दे कुदार में खानी।" तो और एक लोटा न पानी ले आऊ, न खाना ले आऊ, न कुछ ले आऊ, ना ले आऊ, का करबू? माँ, हे, के करा के बनरियन की आए? ठीक बा? मारे जिंदगी नरक कइ दो, जाए ना आए देत हऊ, फोने फोन भरत रहबो। ये कुदरिये से बाहर पीटे ले आगब। जा बस, हमका बिदाई करा हमार। बिदाई ना ला, लुआठ करब हम तोहार। इतना गोभी लिया है, अपने ससुरे ले जाए, दुल्हा फेंक लिहियो। कहो, लगाए, लगाए बिट्टी, लगाए दे, अपने पैसो लगाए के ले आओ गोभी, गोभी लगाए दे। तोहर करतब वही नहीं आई। ले लगाए दे, तू ही पड़ोसी खियावा, बस हमारे तोहका खिया। नहीं, कब सजबो, जब हम कहिए जाबे। सजाई को त ऐसे झगड़ मार के ना आऊ तू। जब तू अपने घरे अपने सास ससुर के नाई भाऊ, अपने भतार के नाई भाऊ, तो भौजाई के तो भाई तोहरे कहे तो भा, तू ही तो फोन के कहो चली आवा, फुलकी पानी ना खिया पाता नदी ग्याड़ू, अरे फुलकी पानी खिया 4 रुपये में का हो जाते 10 रुपये में, तब हमका फोन के भरू है, और आज बाद आज हमारी नरगत करता हूँ है। तो फुलकी मुँह लगाई जाए? फुलकी पानी तो ओका खियाओ, तो उही के मारे तू काम न करबू जब तक न खाबू। जितने तो हम फुलकी पानी खियाओ, उतने हम एक ठे मनई मजूर के खनवाई न लेबै, पियाज लगवाई लेब, आलू खनवाई लेब, खेत बनवाई लेबै, और तू आई हो ठड़मेड़रा बजाबै। हमका ये, हमका प्लाजो हमें खरीद, कुर्ती खरीद, कहो बियाह भा बाटे, साड़ी पहिने, साड़ी सब पहिने तनी। चली, सबसे गारी देवाई है। नहीं, गारी देवा रस, हमका प्लाजो खरीद दे हो तो कहाँ के ऐसे भौजाई होती सबके? जो सब गारी है, इहे खो देखा, वैसे प्लाजो पहिरे के डोलावत है, इनके लाज शर्म नाहीं, वो उनके नाहीं बाटे, तेरा हो नाहीं। बिटियवा ने, आही तो घर एक तोहरे बिटियवा, तोहार नंदिये यही कुछ और रही है। अब बियाह शादी होई के साड़ी पहिरे। यार देखा, साड़ी पहनवा, हाँ। डोलात नाहीं, बर्तन मजवाऊ, भैंस गोरू खियाओ, कुल का हरदम इहे बस रोही सीखे यहो। जब तू नैहरे में इतना बहनी छत्तीसपन करता हो, इतना काला दिखाई रही हो, तो उन्हन बेचारन को बियाह ले हो, हम ना जानत रहे, हम ना जानत रहे, तू हमका इतना छत्तीसपन, तू ही सब तो सीखे, तू ही सिखाए रहो, तबे हम आज हम ना रह पाए ससुरे में। हमार सहूर सीखे हो तू, तू ही सिखाओ, राज कर तू। हमका तो ना कहो रहन मिले है। तू ही सिखाओ हो कि अरे फुलकी पानी बता ना खियावे, फोन करे हमका बताओ। अरे बर्तन माजे जी सासू साहब ने, तू ही कुल सिखाओ, तबे वही के है, तबे हम ना रह पाए, चली आए। जब ससुरे माई की होती, ये तो हमारे संग करे, तब तो हम उन्हन कहे कुछ कह सुन सका। 4 साल से कहीं परी यही है। कह देवे भैया। सब थूके, हमार सहेली वाली हमें थूकिन करे, अपने घरे ना जात, अपने घरे ना जात। कह दे भैया, कैसे तू से कहा था काम ना हमार नंद करता, हमार नंद एतनी कमेड़ा बेतनी करता भी बाटे, जब से आज तब से हमका खटिए से मचिए, मचिए से खटिए, खाना पानी दाना कुल करत मिले तो नाही, बाटे। आखिर के देत है राम तुमका कुल खाना पानी? हम ही देत है ने। अब इहे तो एक दिन तो बीत गए हमका ही। पियास के मारे हमार हलक फाटत बाटे। पानी बे तब लिया ठूसू पीऊ, ओका घटको ओका ना देखू है। आलू कहे रहे ने, सलोनी बनाई के लेके आओ। सलोनी हमें, हमरे हिम्मत ना आए ने, जब होए तब हमका एक ठुसा, दो ठुसा, जब सलोनी बनाई के नाही, तू कमानी हो ना ठुसा दे। नाही, के कमान एक में आधी बीघा वही लगवाए है, अरे, तब का लगवाए यहू तो हैं। मतलब पैसे हम दे, तब तो कहू आवा, जेबोन चोराए आऊ मन से धुओ के, आधा जितना रहा पैसे लिया के हम तोका दे दे, तब तो ले लो। ऐसे बतावत हूँ ना, मारियो खाबू। अवन ठेकान लागे या सिखाए बाटू और अबे ऊपर से हमका और न तोहार ठेकान लागे। काहे हमको फोन करके भरत रहो? ये कुदारी से मारब, एका जान लिहू, बहुत कटर कटर दोहराए जाबू ते। अच्छा, भौजी हो, हाँ। भौजी की नाई रहा, ठीक बा? कहूँ नंदे हो तो नंदे की नाई रहा। जैसे नंदे घर में है। हाँ, नंदे घर में कहा बाटे भौजी घर दुआर, नंदी के लब लब। तो तोहर लब लब है। लब लब लब, हाँ, नंदिन के ना, जब आही तब उनकर राज चले, ठीक बा? कब हम राज चले? चलाऊ। ना चले। आवे भैया के, जौन बम्बई बाटन परा है ना, आवे दे, तब तोहर छक्का का करी तोहर ना भाई? तोहरे मरवाए, मरवाए, तोहका दो तीन डंडा खींच के ना भेजी तोहरे नहीं कहो। और आवे ना देवी ही राज करब। चला, चला, देखाए तो ना, कहा ना आइबे, नाऊ ठाकुर कई बार कहा जजमान कुल अगोई गिरत है, देखाए तोहार राज चलत भैया के आगे, हमार चलत। देख लो, हमरा ही चले। चले। आज हमका तू सिखवा के हमरे मन से तू यही लिया बलवाए तो तोहरे बतारे के लगे तो कम रह देबे, कतई न रह दे, तू हुक खेदवाओ। हमहू कह देबे, कह देब जब से आई हैं, ये घरे, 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 घरे चौड़रा मारत आई, सबके घरे सिखत आई। अच्छा, अच्छा। और हम खेते में दिन भर परी रहे, हमका एक ठे आलू लेके गई, न पानी लेके गई, न एक कवर रोटी लेके गई, एक टुकनी रोटी अगर ले गई होती तब हम खाई के रहे, पानी पी ले, दिमाग खराब करो। वो जब हो तब। अब आई। हाँ। या देखा, या, मारा, मारा। ये मार, कैसे कपारे फाड़ गया है। अबे हम हो, ये, अरे, भाई ने हम मर तो, या देखा, ये भौजाई है, ये। अरे, अरे, बचावा, देखा तो, ये मेहरारू पतो काव करत है यहाँ। देखा। या देखा, मार कर जाई है। ये अरे, उधर एक पसो ठूस दे एक भाई। साया ना खरीदे है उधर, साबिन साया पहन के डोलत है साया। तोहर करतब। हाँ, करतब। तोहर करतब, वही फटा साया हवा फेंका बाटे, जले पहिर। या देखा, ये पहिर है। नंदी की ये इज्जत करत है, तनो की दऊ बराबर नंद, नंदोई होत है। अरे नंद, जब कुकुर भी आइबे तो ओका कहाँ तक ला में इज्जत देबै? चला, आइयो भैया, देखा, चला खनवाई देते, चला। चला। मोटका भैंसियो जब होए तब पीछे पड़ी रहे। खाना, ले, खाना। हम खाना ना। तब का करबू? तो हम कह रहे अपन खाना, तो हाथ खाना चला, निहुरा, निहुर जिया। तो हाथ खेती बाड़ी है, हमार ना हो। उठा, उठा, निहुर जिया, तने भलमानसी दिया। खाना, खाना। हम खाना नहीं जात रही। खाना? हम ना खाना। हम कतई न खाना, कितना को हमका पकड़ा लिया। खाना। तो हमका ससुरे से छोड़वाए हो? हाँ, तो खाना। तोहरे नैहरे में आई आलू खाना। हाँ, खाना। यहाँ हम बर्तन न माजब। बर्तन तू माज, तोहर सात औलाद माजे। तू ही से भौजाई के रगड़वाए, रगड़वाए ना हम। आवा, आवा, हम खान देबे, नीक खान देबे। यार, एकर शरम ना यार, कोहड़वा के, बे, कोहड़वा तोहर मसक के तोड़ देबे। तो मार देबे, टांगड़ी झूल। आवा, आवा, तोहर हम टंगड़ी। एकदम तोहार मन बा। एका जानतो जो माथा मार घूमे ना। माथा घूमे तो अबे बाल में बोटिया देबे। ये देख, चन्नासा, इनका चन्नासा बहुत तेज बाटे। घूमे। इनका खूब पक्का सोच ली है। मार गुलाबा टूट जाता है। तुम्हारी टूट जाता, तोहर गुलाब कैसे टूटे? शरम चला यार, तू आलू चापू हम बताओ। हम ही खाबे। चलते तो कुल भर के ले जाबे, का करबू? चला, तो जाते बेच देबे। बेच दे, इनके बाप कमाई है, हमका चाहे जैसे, हमका अब की दे, मार वादा धरावा, हमका भेजा बस, हम जाब यहीं से। ए, कौनो पूछते तो ओका हम विदियत काहे कैसे कहो? हाँ, फोन कर कहबो तब के? का करे के हम फोन हाँ, करता सोचे तो विदाई लागे, विदाई दाने फाड़ गया था। और का? मतलब विदाई ना देबो? नहीं। हम वैसे तो ना जाबे। वैसे तोहरे गर्ज हो आधे आलू खनवा के ले जाब अपने साथ, चला सीधी बात। देखी के खान के, तोहर भतारा खाना थे, तू खाना थे, के खाना थे? भौजाई हमार खाने, और के? तू मोटका के था भी दो हो, बना बना चपवाए, मोट भैंस भाई उतनी हाथी, और भैया मार वहीं बाटेन, बेचारू न कुछ खात है, न पियत है, जौन पैसे होए तो हम भेज देत हैं। तब तो ये भेज देत हैं पैसे वा। फुल्की चापा, फुल्की चापा तो हमको उलवत हो। काहे ना उलवत? जितना ही नहीं बोलत है, बहुत बर्दाश्त करता है, ये का जान ली हो। शरम री भगवान, अबे तोहरी बर्दाश्त, अबे मारे उठाता हुआ बर्दाश्त। बहुत बर्दाश्त जौन तहार चश्मा तोड़ के हम फेंक देबे। चश्मा तोड़ दे, उजाड़ दे, तो वही तो दिने तोहका हम एकदम बिना हाथ गोड़े कई के, और यहीं से डंडा उठाओ, तू करबो? तोहरे घर तक तू करबो? हाँ। देखत हो? देखत ही। उही दिन तोहका बटिया ले आओ। आवा। जवान आवा, तू हरदम बटियो है, हरदम। बहुत दिमाग खराब होत, इतना जान ला। फोन बगली करत है, हाँ। भले करता है बगली। हाँ, आरी बगल फोन कई पता करत है। भले, तबे तोहरी इज्जत ये कहा था, देखा भौजइये का करत, उनकर भौजइये तो तैयार होता नहीं, और भौजइये तो हमारा आलू खनत है। हरामखोर पूरा पैसे हम जुटवाए के खनवाए, उ आलू लगवाए के बोवाए के, अब देख नाम फाटा था, हमारा आलू आधा। लेबू, खनवावा जल्दी भैया, ठीक बा? खनवाए देबै, ओकर लादब। आलू लेके जाई, जब यहीं तब इनके एक एक जराई दिया है। हमका आलू दे दे, गांजा दे दे, शरम कर तू, शरम कर तू, तोहरे धिक्कार जिंदगी के। काव जरा रहत जब आई तब काव ले जाए, काव दे तोर कुल जराई के बा। अब की दांत ये आई है, अब की दांत आई है, तब की दांत दे में तोहरे कल्लात है, ये कहा हुए जब हुए, तू फोन के कहू का सिखाऊ? का भाग के आए? काहे सिखाऊ हुआ? आए, आए। शरम कर तू, नहीं तब हम लगाए देबे झापड़। फोन करके हिला के करबू बस। शरम रही होत है, तैया उते न झगड़ा मार के कि अपने घरे दुआरे रहते ही से बटाउते। नहीं, हेरम के बिटी नहीं ही से बटाउते। हे भगवान, ऐसन हम ना जानत रहे, इतनी छती सी भौजाई हमरे मिले। ऐसन भौजाई राम करे साथ दुश्मनो न दे। ऐसन नंद फोन करके, "हेलो बिट्टी, चली आवा, आवा।" पकवान बोए, आलू खाने, कंद बोए है, मूंगफली चपवाओ बोए है। मूंगफली के लालच, फुल्की पानी छोड़ चली आए। फुल्की पानी खियावत रहन, पाक बने खियावत रहन, फुल्की। हम घरे में धई दे है, मैं ताला भीतर कर दे, ले, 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 लुआ ले, ले। जानता हुआ, उही में जौन गोबरा सोबरा लिए, लिए, वही फेंका करबे भियान से। जो ताला में खुले तो खाओ, फेंकबू लुआ ठा। इहे ना, ताला तोड़े नहीं आवा। आवा तोरा। भियान जौन दिन ताला तोड़ देबे, तो उही दिन हम तोहको तोड़ तार के एकदम गठिया दे, गुस्सा जे लगाओ ना, तब ही लागे। अब्बे हमका जंतु ना आए फिर तू। काव कइ लेबू? जौन तो हो करे के बे। ये देखा, हाँ। ये देखा, मरकुआ, पता नहीं कैसे इनकर भाई बहन का सिखाएं, जब हो तब मारे थोड़ा पचक जाए। शरम ना आई आवत है। लेकिन मार तो थोड़ा पचक जाए। काव पचक जाए, काव थोड़ा पचके। और का? या, उनहु छिनारी आई, रच्चो ला शरम ना आई आवत है, तो अबे तोहरी ना उनहु बोली हिन। बोले का जैसे करी? तू हो तोहार चाल वैसे, तोहार हरामजादी बदमाश बोले जिन। अच्छा, ई देखत हो, इतनी नंगिन नंद हमार बिन, इतनी नंगिन नंद, भगवान करे, इसे तोहरो नंदी ये कहत है, दुश्मन है यही। आए मारे बेहतर मार, भौजाई हमार है, ये हरामजादी। अरे, काहे के इसका तुम्हार जेठानी है, उनके जेठानी को से बोलत हो। अरे, ले, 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 ये गलत याद है। याद है, याद देखा, अब यार, जौन जोरियन लटियाबो ना, तो तू ये इसे या देखा, या देखा। हटो रे। तुहू अपने पतोह नाई होत, नहू अपने पतोह नाई होत। दोनों अब नंदियो नाई होत है, तो कहाँ तो हंसा के ठेकान लागे। नंद दऊ बराबर होते, तब तो कहबो नंद नंदोई दऊ बराबर, भगवान बराबर होते। अरे बोजरो तुरसा के जरिए आलू ना तू आधी खन के दे देता हो और भगवान बराबर मनबू। आलू लेत ही नो, देखा बोए ही नहीं आलू आने आई है। के बोए सा? बोए रहू है, एक रुपया लगाए रहू है, हाँ, आलू आने आऊ। तब तू सब लगा रहे, तू देवरान जेठान लगाए। फुलकी चापे बदे घर से। मन से धो से फुलकी बदे सियान जैसे तू उसे तोहार हेरा बिटिया होता है, अरे, जब तोरे बिटिया बना का जानबे बिटिया का दर। सही बात है। हमार बिटिया में सही होबे। हमरे बेटी के नेतई होबे। या देखा सिखावत हो, या देखा जी, राम रे राम। तोहर कर्तव्य अगर लड़कियां रही है तो ओकर कर्तव्य बनाए होतू, सहूर बनाए होतू, आज ये लड़कियों का लगे लगाए होतू। एका बैतल मरवा खटाइल नाहीं तब चपड़िया फेंक देबै। सहूर बनाए होतू तो बुआ बुआ लाग रहते। एक पैसे कबो हमरे बिटिया के एक न टाफी ले आई, न चूस ले आई, न बिस्कुट ले आई। ना, दोन तो ना ले आवे वाली नहीं हो, ठीक बा? हम ना ले आवे वाली, तो ले, बिस्कुट ऐसे का ले, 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 नंदा वैसे, जैसे हमरे बिटिया के तो कर या देखा, ये बैतल मरवा खटाइल, या देखा। ले, ले, ले। बहुत माथा गरम होत है। माथा गरम होई का करे? ये सहूर तोहका सिखाए रहे हैं कि कम से कम अपने घरे दुआरे सही ढंग से रहबू, टेढ़ी रहबू। का सिखाए रहू? तोहका सिखाए रहे, बहनी जात हूँ, अपने पूरे परिवार की इज्जत किहू, व्यवहार किहू, और कसे कहाँ सेवा बर्दाश्त किहू, तो गाऊ तो वो तो लागू तू ऊंची ऊंची चलावे लागू। सुन हे चाची, बोला जिन, नाहीं तुहू के लपड़िया। सुनो पहले अपने जेठानी की बात। हाँ, बताओ। हो, जब ई हरामजादी नी बड़की भौजाई हो, तू छोटकी हो। हाँ। ये हमार भौजाई नहीं, दुश्मन है, कसाई है, कसाई, कसाई। का कहबे करी, तोहरे, हम नहका तोहरे घरे आइए, हमार जिंदगी नरक होई गया। हमरे अब कस बस में केहू बाटे ना, चलते जो फोन कई कहबे। और अगर हम, ई हरामजादी जान तो भाभी, ई हरामजादी जौन बड़की भौजी है, जब होए, "अरे नंदी रानी, कहिया आवा त चली आवा, कंद बोए ही, मूंगफली बोए ही, दका बोए ही है।" ये कुल हमका सुनाई के बलाइन है। और कहाँ अगर नदी के आड़ू फुल्की पानी ना दे थे, तो सीधे बैग उठाओ चली आओ। हम तो नदी के आड़ू के एक दिन कहे फुल्की पानी ले, ना लिया, सीधे बैग उठा चली आए। और ए बोझ हमार उहू ज्यादा नरक ये फाने, मैं नरक रहबे कि उहू नरक फाने। कहो बहिनी, इनके बुद्धि होत है, हम कहत रहे तो तू यही कहतू कि हमार मनसेधू ले आवे कि न ले आवे, कई दिन हम नैहर भाग तोहका हम जान से ज्यादा मानत रहे तो तोहार बात कुल मानत रहे, तो तोहका हमका सही रास्ता देखा रहे, गलत? गलत ना दिखाए रहे, सही, अगर गलत सही दिखाए रहे, सही दिखाए रहे। ए, दावा देखा, चढ़ी आवत हूँ मुँहे पे। तोहार चाल जौन बना, मुँहे पे दावा इतना तोहार दावा। हरदम तू करत अरे बैतल मारो, तोहार दावा देखा था या। चप्पल देखा, जैसे भैंसिया बात वैसे खुरियावत रहत है लड़ाई भी दो। वैसे, वैसे लड़ाई भी देखा। वैसे ही इनकी नहीं, हमें ऐसे बात है, भौजाई से भौजाई की जवन बातों में लक्ष्मी। अरे, माई रे, जवन बातों, ई बैतल मारे के, ई बैतल मारे के जवन, ई बैतल मारे जवन सिखाए हो, ढाई देबे बे, भौजी यहू हा। ठीक बा? भौजी यहू हा। भौजी यहू हा। इतना जान ला। ठीक बा? इनका देखा बैतल मारा। देखा तो? कैसे लंबे बात करे? तो भौजाई हमार एकदम बदमाश बैतल मार। अरे मेरी माई, अरे राम बचावा, अरे राम, अरे माई, अरे राम बचावा ना। हम ऐसन गलती ना करब ना कहूँ हम। अरे राम ना कहूँ हम अपने नैहरवा आए। या देखा, अरे बदमाश अपने बिटिया को तो कम जब कर तू ना है तो इनका हम उठवाए लेबे, गुंडा बदमाश लगवाए के। या देखा। देखो। या देखा, हमार बार झारे आज इनकरे पाथर पानी पर ये बार तो बा नहीं, तोहरे ना तोरे बिटिया। हम बिटिया के बार हम अपने कटाए हैं, त का जानबे, तोर तो जैसे चोट या देखा लड़ा, आवा तू, आवा, आवा। ऐसे मार के फाड़ जा कपार, कपार फाड़ जा। काहे के? ना छोड़ब जब तक तैने सुधरबे। का हम केहे है? जब तक सबेरे संझा तक हमका खटाए के मार नहीं आता, भैंस गोरू कह के आवत है, बर्तन माज के आवत है, कपड़ा लत्ता उतार के आवत है, इहे। और इका हम भैंसी खटाए ले अपने बिटिया, जैसे तू मोर रहा, वैसे तार बिटिया मोर रहा। खटबू तोहरे गर्ज में, जे दिन हमारे संगति हाथ छोड़ दे। कहा थे हाथ छोड़ दे। छोड़ा त ना। हाथ छोड़ दे। देखा ये का बदमाशे खटाए ना, तब मूर्ख समझ जात मार दे। अरे मार दे, तो छुई के देखा। तो हमका काहे ना, आज हम का कहे, हे भगवान, हम तो, हे सूरज भगवान, अपने कोरा जात, अपने माई बाप के। जा। का कहे, जैसे तू जाता, हम अपने ससुरे भेजवा दे। हमार नरक ससुरे में खाता बस के दिया हो। तो सब कहता ही रहा। बुलाए के दिया था भाई। सब कहता ही रहा कि अपने नैहरे जिन जा, तोहार दुनू भौजाई बैतल मारन, हम तो कंफ्यूजन में रहे। इहू हमरे मैं सिखावत रहा, यही हमरे भाभी लोग के पास पड़ोसिन की। हाँ। अरे प्रीति, समझ जा, तोहार भौजाई कितनी नालायक बदमाश है, एक दिन तोहार घर खाए ले। हम ना जानत रहे तू दुनू जनी एकदम मिलके, भरजाई। हम ना जानत रहे दुनू जनी एकदम मिलके हमार घर खाइ लेबू, दुनू जनी मिलके। हम ना जानत रहे ऐसे। छोड़ दे। हमार घर हाथे पर रही हो। तू है हमार ससुरवा खाए ना आइन है, बोरजरो जन हरामजादी मोटका भैंसियो कुकुरियो होइन लतखोरनियो। कहा था चली आवा, चली, हमका ना जानत रहे, आज देखा तो नलुइये दुइ मेड़ी खन के देत हइन, ना हमार लगावा कुल चीजिये देत हइन। अरे बदमाशाऊ, ए बदमाशाऊ, दुनू जनी राम मिलाए जोड़ी एक कंधा कोड़ी। शरम ना ये, दुनू जनी राम मिलाए जोड़ी एक कंधा कोड़ी, दुनू जनी होइसे हो। तो का, ये तो तोरे से लगे, ये बात जान के। ले, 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 ले। शरम है यार। अरे बदमाश। न खाना है कि न खोदा है कि इनका खाली भाई के दे। ये बेतल मरो खटाइल, बहुत माथा गरम होता है। हटी बेटी तै। हाँ। तो का कहीं देबे? अबे हमें का मर कहीं भैंसी ने अबे और मारब ना, तो समझ जाई। अरे तू जानते साँड़ भैंसे से कम ना आई हो तू, एक बार साँड़े हैं भैंसे तो वहू। तू का गदहा है हो? हाँ, गदहा। धोबिये तोहर ऊपर लादी। सही में तू गदहिन बने। इतना काम खटावत हो, गदहिन बने। इनका हटावा रच के तो दिमाग खराब होता है क्या? हटाए दे उनका। उनका देख हरदम जरत है। हाँ, हटाए दे, बहुत दिमाग खराब होता है। अरे, तब का? अब भाई हमरे खूने सा, आँखी से खून गिरे तब पटक मारब, घुचियाए देबै। बहुत दिमाग खराब होता है। देखा बदमाशवा। अरे भगवान बचाए ले, क्यों आत क्यों है? देखा आज पास हो पड़ोसी हरामखोरे बोरजरी नाई होत है बचावे। चाल डेरात है। नहीं, तोहार चाल वैसे कहा समझ लेता है कि हमसे सीखे रहे, वो भले लात हम कहा था, ओढ़ देबै, ओढ़ देबै। अरे मोरी माई, अरे मोरी माई, देखा बा, माई तीनों, तीनों वैसे है। या देखा, या देखा बदमाशवा, या पीढ़ा हटा दिया था। हाँ, आवा तू, एक दिन जौनी दिन मारा। अरे, अरे, मोरी माई, अरे, मोरी माई। अरे भगवान बचाए, कैसे भौजाई भगवान करे, कैसे भौजाई। बोलबू, अरे। मुँह बंद कर। टिपे टिपे जाना है ये लड़ा। हाँ? देखा, अरे बदमाश, तू छोड़ दे, का आता है ये? यह देखा, लंबे बात करा ना, आवा, आवा, आपकी दाई हिला ना मार दे, तो कहा जाओ, ठीक बा? आवा, आवा, बदमाश, आवा, आवा। ये कुर्सी तो भोगा जी के ये का यार। अरे भगवान, अरे भगवान, बचा। अरे इन्हन के ऊपर पाप उठ गया है एकदम सीधा। अरे भगवान बचा, अरे काट ले आवत भी तो बोझ गवा। बिन के भर। काहे भरी? भर। ना भरब। भर। अबकी जब तक मनबू ना, हमार ससुरे के टेवा धरावा तबे जाब। तबे भरब। माना, पहले आलू भर ले, उठाई के धाई ले, एक खान खोद के लेके लाइन कहले। हम भरत है। बोला है तो कभी दिया कर। कहाँ सही है? ला। या देखा, या देखा, देखो भैंसी खटाई के अपने बिटिया के, करना लायक। वो देखा, वो मरी बिटिया का हम भरबा ना करब। अरे माई। काट बे। कहाँ सही? ला, ला। या देखा, भरत है। भर, भर हाली। भर जल्दी। भरा तो, तू दिन भर हो। रह तो गए। हम सही छुओ बना, इसे खड़ी है, तीनों जन तीनों खड़ी है। जिंदगी रहू, दूसर मेहरारू आई है, हमका हरामखोर गाना सिखाए रही है, वही दूसर मेहरारू नदी आड़ा लेके आवत है, हम कौने घरे जाई? तो कतौ ठेकान लागे। जान तो हो, ए भाभी, सुन ले पादे बात, कवन गाना सिखाए रही है? हो, कहा कि ननद रानी गाना सुनाई दो अपने निरहू। जिंदगी में जहर अपने बोया, जिन निरहू। दूसर मेहरारू। हाली, हाली बोला। रोवा जिनु, तो उल्टा हो गया, रोवे के हमारे पर तू नदिया गाड़ा में गुलछल्ला उड़ावत आई। ये पटाए रहा, हमार नंदो, ये जवन बात है, तो हमका मारे बाते नरक है, तबे हम ओस कहा था हुआ, ओने पटाई तो हमहू पटाई ही। या देखा, ई मुरी माई, दुनू भौजाई, दुनू भौजाई हमरे भतारे के पीछे पड़ गई, रे मुरी माई। चाल वैसे बे। जवान आ गया, का, 4 रुपये का कमाई लागे, तू सब पीछे पड़ गया हो। हमसे ना पीछे पड़ी है। अरे जा। करता भी ऐसन बा कि ओका छांट दी है ऐसी। हाँ, बहुत छांट दी। तो अच्छा। बैठी है, उ चठियाल उधर हुआ, रोज रोज भरत आई, रोज रोज बिटिनी जान रहा है, लपक भर ले तू। ना ये खाना ही आए, खुद ही आए। और हम ना भरब। कह दे चाहत है कि पहले टीला के फोन करत अब। भर, बुलाए, बुलाए। का बुलाए? यहाँ सवेरे यहीं आज दिखे सूद। हाँ, तो भैया सवेरे हैं, दोनों जने मिलकर उनका तो घरे में घुस जाबू। हम तो बाहर में ताकत रह जाबू। बे, तहु घुसुर जाए। कहाँ के हम जब पूछबे नहीं करे, का होतै? हम ना, भले कैसे मोहिनी मंत्र दोनों मिले मार दे, बजरियो, हम काव करबै, करी हराम करो। तोरे सहूर तो मार ली ना, तोरे गजो ठटवारी के रही। अरे हमार मम्मी कुल ना सिखा रहे मोहिनी मंत्र मारे, तुमने बजरियो तो एकदम ही सिख एकदम नरक कर दे। ऐसे मार देबे, फाट जाबू। ठीक बा, दिमाग खराब हो जात है, जौन भैंस से आई हुआ। सही कह दिए भाई। भैंस के बिटिया पड़िया होती, वही तो वहू है। आ, तू गदहा के बिटिया गदही या होती। देखा, या देखा, हाँ, सही या देखा, मोरवा के देखा, ये साड़वा के देखा, दोनों बान आए भाई, अगर उलट को झाड़ दे ने, तब दोनों गिर गए, लेकिन बस भौजाई नाते कुछ ना करता ही है। इतना तोहरे हिम्मतिये बे, सिपोली ये सब बाटो, गोबर भौजाई नाते छोड़ देता है तो कसा के। हाँ। और ना तो इतने दिन पर जाए काट ले दोनों जने के। हम पहला जमाना पटक ही मारा जाए। छोड़वारो ले आए। अब की हमका जाए देत जा तू, जिंदगी में तोहरे जाते ते भला कौन तरह डी छोड़ते ये हमारे। तोरे बाबा तू जिंदगी में ना आउब। तो का यहीं आओ जरूरत ना कतई ना आउब, ऐसन भौजाई भगवान करे, ऐसे सात दुश्मनउ न दे, हे भगवान, ऐसन दुनू नालायक भौजाई केहू के न दे। राम करे तू कवन दिन होत चली जा तू, हमरो से एक गरह टूट जात है। हाँ, हाँ। जौने दिन तू जाबू, वही दिन हम भर पेट अन्न खाबे। कौने मन से धुक जाए बोरजरियो, हमरे मन से धुक दुनू मिले पटाई ले है, कैसे हम आपस सहूर सही के कहूँ पटाई ले। हम कहीं पटाई, हमने तो माने लिया गई। हम एक ही पर हवे, हम 10 पर ना जाबे। तो उन्हें अपन बताओ, हमरे भाई में कवन कमी रहे बोरजरियो, हरामजादी नहीं। आए, ये अब बड़ी दूध के धोई भी बाटी। जौन हुए ओथा खिसवा कहबे, 16 भतार नैहर के ये 17 के ये ससुर, सास गोसाई तोहरे माथवन के ये तब बारी कुमार। उहे हाल इनकर बे। उहे कहा था 17 जने के आवासे हैं ये भाई, ये बहुत पति बच्चा बनी है, बड़ी दूध के धोई है। कवन कमी हमरे भैया में रहा बतावा, जौन हमरे मन से दूध पटाए लो, तो ये सब छिनार भौजाई केहू के न दे। ले, ले, कहवा गई ऐसे? थुका। अरे मोरी माँ, हमरे माई के लाते दो नाई दोनों मिली है। अरे हमरे माई के ऊपर जे ना कोढ़ हो जाए दोनों मिली के। अरे मोरी माई रे। कोढ़ हो जाए तो दिन याद देखे। या देखा, ऐसन बोरजरी न, ऐसन भगवान करे, ऐसन बाहर खाल छिनार भौजाई केहू न मिले। राम करे तोहर जाति वही लौटौनी न हो। या देखा, या देखा, ताकि ये न, तो उन्होंने नहीं सोचा था, एक दाईं शादी किए तो ई मार ले, अब दूसर के साथ दोनों जने साथ जो तो दूसर की शादी करी ते कबो कु करे, अब की शादी करे, ये बाभन को कदम न रखब। ए, बिने बाभन को तोर चलबे न करे, बिने बाभन को कैसे के एकदम मार बियाहवा थोई दे, ओकरे बाद तो हंसे मजे होए बियाहवा, तोहर बियाह। अब वही लाए जे, लेकिन ये तो जे आवे न हमरे भाई के, अब की फोन कर कह देते ही कि 1 रुपये भेजा जी, ये गुलछल्ला उड़ावत हैं दोनों भौजाई हमार। नहीं तो ओका भेज दे ही। तू लेबू का? नहीं, नहीं, बोरजरो, तू ही लो, हरामजादी। ले, ले। जाए तहीं ले, अरे चुप, जबान एकदम बंद करके एक बदमाश देखा, जे उही की जे, तहीं जे। जे लेकिन अब की सही ढंग से रहे, अब की ओरहन पाऊ, तो तोका हम काट के उही कलिजरा के नारे में फेंक दे पुले के तरे। घर नहीं है, ससुरे के जानी न पाए, जाने? हाँ। ऐसे करतब तोहार बके भाग, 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 यहीं आवत, इतना निक तोहका सहूर सिखवत रहे, लेकिन तू इतना नरदाई कैली है, यहू कुछ कहाई के नाई। कवन नरदाई के है भाऊ? अब की सही से रहे। देखा जान ले। तोहरा तो गुड़ा कुल सही हमें सिखाए अपन आई, कहू हो हमार सहूर लेके चली होते ना। हाँ। केसी कहीं पासो पड़ोस तो नाई सुनत है ना। अच्छा चुप रह, चुप रह। भर ले हाल दे, हाँ। बोलाए बाटी भियाना यहीं सबेर तोर बिदाई कई दे। लेकिन सही से रहे, हम दौड़ दौड़ 10 दरे न करबै। इतना हमरे पैसे कौड़ी नहीं बाटे कि तोहका रोज एक एक हेरत रहबै। हम जूठी थाली न खाबो का, दुनू जनी पटाए हम न जाबै। जाए के परे उहीं। उहीं जाए के परे। तब मार अच्छे से कठार लादा। का देबू? कठार, 70 दिन कठार ले, कठार देहे रहे। माटी लाद दे बोरा भर की। या तो माटी खान के भर दे। अरे हरामजादिनिया, तो उन्होंने न अपने नैहरे से ना कुछ लिए होते, हम तो अपने घरे अच्छा, चल, चल, जौन रहे, वो उतने दे, बोल दिन बहुत बका, अपने घरे के हम इतना ऊ के है, अरे कि हमार भौजाई इतना हमका मानत है, ना जानते कैसे नालायक भौजाई बाटे, क्यों ना जानते? सुना है, ए, चलो, दोनों जनी थोर थोर कई देब ना, बोरियो एकर भारी दे, उहूँ थोर का धान कुटवाए बाटे, इतना चाउर ना देबे, और उही में आलू ज्यादा ना देबे। एक बोरिये चाहे, एक बोरिये चाउर, 5 बोरिये गेहूं, ऐसे ऐसे लादा ही। चैत में देबी कुल, आजकल ना, माँ पूस में ले, सोचा था ले जाए, जौन खाबो करी, बेचबो करी। तो मेन का मतलब, एक ही नंद बा, ई तो बा ना, दो चार 10 एक ही नंद बा, का करे, बाजार में पियोना लगा है। और का मार बाजार में, हमारे इतना मार रहा, मारे वो दोनों जनी भौजी, मार भाई घरे होते ना। घरे मार भाई होते तो दुनू मिले तब ऐसे बिल्ली बन कोने कोने बैठ के बस रोतू, कुछ बस में ना रहते। मार भाई लोग कमात हन तो दे देई। हाँ, हाँ, ये तो हमार से लड़के का खाई हैं। जे हमरे ये भूखा कर पूजा कर। अरे हरामखोरऊ, 100 बीघा गाटा बाटे, तुमका एक बोरिया गेहूं दे देबू, इनका जर जाए, हाँ? 1000 ठे रहा, लेकिन उसे तो पाउबू पदई भी। काव काव देबू बतावा? दे देब, बताओ त, एक बोरी आलू भर देता ही, ओइमे इतना चाउर नाहीं देता ही नीचवा। हम चाउर थोड़ थोड़ कइ देबे। अरे, अरे भौजी, एक बोरी तू चाउर दे दे, एक बोरी ये दे दे। अरे मोरी बहिनी, एक बोरी चाउर इनका दे देबे, माह पूस माह ठालक दिन यहाँ है। अच्छा, चाउर 40 रुपये किलो बा। ऐसन करा ना, डेढ़ बोरी चावल दे दे। हाँ, डेढ़ बोरी। आधी बोरी तू कह दे, इनसे तो एक बोरी लेबे। हाँ। अच्छा, सही से रहू, जब इतना दिहे लिए जात बा ना, का देता ही हो भाई, आधी बोरी चाउर, एक बोरी आलू दे, मुहिन तोहर फाट जात त का हम और कही? अब केतना लेबू? केतना लेबू? 10 बोरी लेबू, ये चुड़वा गट्टवा? कुल थोर थोर दे, 1 किलो लाई हम कह देता ही, ओइमे आधा किलो इनकर रहे, आधा हमार रहे। तू कितना लाई? चूरा गट्टा कुल हम कह दे। थोरे थोर कुल, कुल गठरी होई जे बोरिये एक बांध देब। चलत है तिल्ली ले है, चलत है जवन आ देखा, ढूंढी बांध दी। हाँ, देखत है हुआ। तब, देखत है, अबर का? सही में। ढूंढी वो बांध देता है। जानते भौजी, तुम्हें माल बहुत अच्छी चाउर देखा ले, यही पिसावे बिना के। हम ढोंढा बनाई देता ही। अरे, ये भी तो हम कहे, तार कमर इतना करी, इतना मार कठरवा के जाए लाद, बस हम कहे अपने घर विदा के जाई हम। ठीक बे, जवन हमारे रहे उतना देब। भौजी, ठीक। जितना रहे उतना देबे क्या, लेकिन सही ढंग से अब रहू। अब ओरहन आई, अब भाग के आऊ, हम सत्तठ भतार तोहका नहीं कह दू, कह दू कि हमका फुलकी पानी खिया जाए, समोसा खिया जाए, हमका अरे, जवन ओकर बेचारे के रहे, तवन खिए, तो ओकर रोज डोसा, एकर कुल खिया जाए, तब खियाए। अरे काका, तू कहबू हमें जवन आसमान पे चढ़ाई दे, तू तो होकर आसमान पे चढ़ाई हम कहाँ के गरीब मरब का, देखब सपना एकदम आसमाने वाला, कुछ तो पूरा करब मेहनत कइके। जवन रहे तवन देही, खाऊ पीऊ रहू, मनई के न्याय। अच्छा, तो तू सब बलावत जिन जाओ, उनसे मिले भी दो। बलाए ले तो अपने यहीं, तो हम का करबै? नहीं, लेके जाओ, तू राज करा। कितना आसमान पे करत हैं, कितना निक निक खियावत हैं भैया। हाँ, तो भैया, देखत है वो। तो तुमने को हरामजादी रही हो, तुमने को करता भाई, हमार भाई, हमका ऐसे खेते में नहीं आवे देत रहन। तू सब जवन दशा के हो, जवन सलाह के हो, जाए दिन करे भाई, तब इनकर कसर काढ़ा। हम ना जानते, मीठ मीठ बोल के हमका अपने घरे ससुरे मंगावत हो, कसर काढ़े भी दो। या, ई भी ना। या तो ससुरे में करतब के हो तू रही हो। अरे, अरे, बैठल मार बोल दी, कहवाओ दी ना, सब बोलाए ना, ये तो अपने भाग के फुलकी बदे, फुलकी बदे झगड़ा मार के। चलिए, फोन कर, जब हो तब हो फोन। अगर नैहरे फोन से हमेशा चलत रहे ना, घर बर्बाद हो जाए। अच्छा, हमारे से फोन उठा जी, हम तोरे लगे फोन कर। कितना महतारी, कितना भौजाई फोन कइ के, कितना फोन करे। ससुरे के घर बिगाड़ देथिन। जब वो बिटिया, तार ससुर खाना दे बिटिया, तोहार कहे के जितनी नैहरे वाली महतारी, बहिन और भाई, जितना फोन कइके सिखवत हैं, तबे ससुर गड़बड़ होत है। उभई तो नहीं, हमार इतनी बुद्धिमान, इतनी बुद्धिमान रहे, तनी संभाल लिए अरे, हम दिल से तो नहीं बोल रही हूँ, तो हरामजादी मानत रहे हैं, लेकिन मारे हाथ इतना ज्यादा दिमागदार हो तो रे ना, छोड़ के ना। एक दाईं गलती होई, एक दाईं से गलती होई, लेकिन दोबारा अब कदम ना रखब, जितना नरक फाने उमरे जिए के नहीं। अरे, हमसे तो मनावत ही रात दिन याद करता है कि हे भगवान, कवन दिन होत कि चली जाती, हमार देह छोड़ देती। ई न्याय हम जब चली जाए थे ना, कंगाल हो जात हो, जब आए थे तब देखल लहलहाए तो भर देत हो। नहीं। तोहरे भतार कमाई ले भर देत। नहीं, तोहरे भतार का है, हमरे भाई का है, हमरे भाई का है। निहारत है वो। हमरे का है। हमरे भाई कुल कमाई है। पटक के मारे लागत। अबे चुप, गोभी सोभी दुई एक ठे नाई देब, चट मुरई नाई देत है। ताव धई के ओका खावा के है, मुरई है। मुरई खावा? हाँ, अचार अरे, जौन मुरई होइले, तो मुरई के खाई हम। जब हमारे के तब देबे, जा, चल, चला। तो हम अगर एक बोरी मुरई भेज देबो, तो हम एक बोरा औरा भेज देब, बात खत्म। ठीक बा। अरे, औरा भेज देबो, तो हम मुरब्बा चोब के बनाई लेबे। हमरे ई तब ई मतलब ससुरे से आवे मन ना करता है। हमरे ई मुरब्बा होता, आंवला कितना फेमस है ना। हाँ। मैं हमरे यहाँ आंवला बाटे, आखिर रोशनी तो तब ऐसे नाहीं हम आवे चाहती है नरके में। अरे तो वही थोड़ के अचार बनाई के हमका भेज दे है। और हमें इतना मुरब्बा एक बार ये भेज देबे, तो हम वही के ऐसे, ऐसे ऐसे पूछ दे भाई से। अरे, खाओ ना। हट जा, हट जा तू जा। यार, हाँ, अबे तू कैसे दूर हट जाओ। जब हो भाई, हमारा हिंद खड़ी होती है। मारा यह देखा, इनका सब बस उहे रस मीठ मीठ बतला, बताए दे, हमरे ससुरे में हुआ था तुरंत। अरे हमका अरो भेज दो, अचार भेज दो, अचार चापा, और मुरब्बा चापा, दुनू के दुनू मिले देखा। आलू लेबू, मुरई लेबू, कंद लेबू। हाँ, ले, तो हम सोचे रहे, सोचे रहे हैं कि जाए दे, भल भल लड़ी झगड़ी बे, हेतना हेतना थोर कोई ना दे दे भाई, कंद दे देबै, तोर का गाजर खन के दे देबै। अगर कुछ देखा हमेशा, हमका हमेशा ऊँचे उआवत रहत, हमेशा ऊँचे उआवत रहत। हम सोचत रहे तू बात मारे हो, लेकिन हम ना जानत रहे तोसे बड़कइया नालायक हुआ बात है। तोर का तब ऐसन बा, केउ न तोका पूछे। कैसे केउ न पूछे, केउ न। काहे के? केउ न तोका पूछे। एक जाए जहाँ फोन करब, नरक जौन ये मका माल नरक फाड़े, हमरे जी रहते हैं। बहुत भाई भतारे से जीते छूट जाबू, दुनो जने छूट जाबू। आवा। ठीक बा? जितवाई तो का भागा का तब? इतनी बैतल मार हम ना जानत रहे, यही आ गया हमार एकदम हमरे नैहरे के सोढ़ पार देहिन। हम अपने भैया के लगे फोन करब, कह देब दूसर भैया बियाह हुई मराठी। बहुत सोढ़ लगावे वाली। जानत ही फोन करब, कह देब भैया हुई मराठी से बियाह कर लिया। लेकिन ऐसन बैतल मारे के लगे, दुनू के लगे आ गई। अरे, तहीं से कइ ले। तहीं से कइ ले। अब तो कसक पानी भरवाओ, जाए, जाए, वही नैहर में सड़त जाओ। चलो, बनाओ, ऐसे सड़बो, ऐसे। दुनू जने, ठीक बा? जैसे सोचत हऊ वहन बदे, जैसे तू हमका सब कुआं खोदत हऊ, वैसे मड़ार तोहरे आगे धरी, तबै तो भाग के आवत हऊ। कुकुरे, कुकुरे चली आवत हऊ। या देख, या देख, शर्म ना आवत, या देख। छछुआत रही हूँ। हाँ, तोहरे कहे के ये के देखे के जरा थी। मारा तोहार सहूर सीख, हमार गोड़ पर सही में। भले ऊपर ना कहूँ हम तो सहूर सीखे कि हम यही आए हैं। अब तो जिन सीखे, ना अब जिन सीखे, अब हरदम, हरदम जब लात खाबे तो फोन हमें लगे कि हे जिन। तहीं फोन करके कहा थे, जे हमारे यहाँ से चली जते, और हमारे लगे फोन जिन किहे, तब तो जब खून जाई तब, "भाभी, हमका मंगा ले तू, लात खात है, या देखा बात, लात खात है।" लात खात है। तब कहीं, लात खाई। कहीं ना आवा ननद रानी, आवा। हम ना जाने कितना मीठ मीठ हरामजादिनिया हमसे बोलत है, काम रगड़वाए हमरे लगे अब आज तोका कसमैया फोन किहे। अरे हरामजादिन बैतल मार, तोहरे लगे हम कबो फोन न करब। हमका तो एक दाईं जाए दे ना। इतनी नंगी, इतनी दुष्ट, का जाने क्या है बैठा है, ये बाहर खा ले तनी इनके, का जाने क्या है। अरे मम्मी रे, अरे बैतल मार, हम तोहरी कितना हम हार गए, तू बहुत बजेंदा जान गए। तब आए हमार भैया कहाँ अपने भौजी से बच कर, हम ना जानत रहे तू भैया के हमरे लाते लाते लतियावत रहे। तब तोर मन से दुगो फोन के यहाँ कहत रहा, छिनिया जात है, एका देखो, बहुत संभाल के रहू। हमारे महतारी बहनी सब मारे बाटे, तू हो भौजाई भले हो, लेकिन एको सेटे नहीं। अरे भगवान, हम ना जानत रहे कि ऐसन बात मिली। चला ठीक, हम रखत ही, जात ही। जा, जा, चली जा, जा, कुछ न तोर करब। भाग।